बड़की जिज्जी, पुरबहा के खेतवा में ना बड़ी घास बा, मोर बड़की जिज्जी बड़ी घास बा। देखत हउ, पुरबहा कहियो सांस नाई लिही बड़की जिज्जी। अरे तोहसे दखिनहा से ना बतौती, लेकिन हमसे तो बताए सकत रही कि हमरे घास खेतवा में बा। मोर बड़की जिज्जी, तोहसे का बताई, तनिको कानो कान खबर नाई लागे दिही कि उनके घास एतना कुल बा। अरे नाई जनतिउ ललका, पुरबहिया के बड़ा ढसक रहत है, बड़ा ढसक रहत है ओकरे। हमरे साथी संघाती रहत ही ना, यही के नाते नाई बताए होई। अबहीं देखो लथेरू के हाँ, लथेरू बहू औ छपटियावन बहू औ ढुरकुल्ले बहू, अबहीं गई है, तीन तीन बोझ काट के लाई है, तीन तीन बोझ काट के लाई है, जानियो। हमरे जलन से तुहें नाई बताए होइहैं। ठीक है बड़की जिज्जी, रहु रहु अँखिया सबके देखिहैं। गन्ना छिल जाई, जहाँ हरियर गन्ना रही, वहाँ बताइब नाई। रोज अइहैं दुपहरिया में, "अरे ललका, बताओ गन्ना कहाँ छिले चला जाए, हरियर हरियर कहाँ गन्ना छिले चला जाए।" घासिक जात कहिहैं, "कहाँ ललका चला जाए घास काटे?" हमहूँ अब नाई बताइब, ठेंगा नाई बताइब उन्हें कि कहाँ घास काटे जाओ और कहाँ गन्ना छिले जाए क है, ठेंगा नाई बताइब। हमहूँ बहुत ऐड़ी हई। ललका जिज्जी यही लायक होती तो काहे नाई? हाँ, ऐसन बात करत ही तो बहुत गुस्सा लागत है। हाँ, तनके घरी में तुहूँ सुलग जात ही। अबहीं परसों गए रही घास काटे, कहत रही केहू के नाई बताइब, केहू के नाई बताइब। हो तीन तीन मेहरारू लेके घास में पहुँच गए रही, तुहूँ कम नाई हो, गाँव भर में पूरा हल्ला कर डारे ली। हाँ, तुमसे तनिक भर केहू मिठुआ बोल दिए, कुल चीज बताए फिट रहबू। यही बाटी बड़की जिज्जी पूछो, गाँव भर के मेहरारू लेके नाई गए रही घास काटे। बड़की जिज्जी जानी नाई ऐसा बात रहा। भतरा काटी कुल बड़ी होशियार ही, बड़ी होशियार ही। अइहैं मीठ मीठ बोल के कहिहैं, "ललका जिज्जी तू बहुत नीक हिउ, बड़ी सुन्नर हिउ, बहुत संस्कारी हिउ, बहुत नीक लागत हिउ आज।" अब बताओ बड़की जिज्जी, केहू तनी भर अगर तारीफ कइ दिए तब अच्छे खासा आदमी पिघल जात है, तो हमरे में कौन ऐसन बड़ी बात है जौन हम ना पिघली? लेकिन बड़की जिज्जी अब नाई बताइब, अब नाई बताइब। हमरे बतिया के तू विश्वास करो बड़की जिज्जी। ललका, एक बात तू जान लियो, तोहरे बतिया के तो विश्वास कइ ली ना, लेकिन तोहरे अदतिया के विश्वास तनिको नाई रहत है, जान लियो। ऐसे तू गए रहियो पार साल करिया बाबा खेते में घास काटे, और कांकर तूर तूर और वही घासी में लुकवाए रहियो, और कहूँ जान पउते ना तो तोहरे संगरी हमरहुन के इज्जत पानी बेकारे रहा, जानियो। यही के नाते कहूँ तुहें लइ जाए के मन नाई रहत है, काव पाव काव नोच नाच के तू धई लियो, तोहर आदत होइ गया है बहुत खराब। अरे जिज्जी, के नाई तूरत रहा, इतना कांकर फरा रहा, डल्ला भर फरा रहा, के नाई तूरत रहा, सभे तो तूर तूर धरत रहा। गाँव भर लइ जा, लइ जा तरकारी खाइन बड़की जिज्जी, और करिया बाबा का बेटउआ, अरे वो तोप तोप दिहे रहा, लेकिन खोद खोद सब निकार निकार औ घासी में भर भर लइके गइन मोर बड़की जिज्जी। सब गउँवा भर अघाइ गइन खाए खाए। बहुत फरा रहा बड़की जिज्जी कांकरी, बहुत फरा रहा। अब गउँवा भर अघाइ गइन खाए के एकदम। अरे मोर बड़की जिज्जी, फूट फूट ककरिया रहा, बड़ा बढ़िया लागत रहा। एक दिना तो करिया बाबा बेटउआ लाके हम्मे दिहे रहिन। अब खायन, अब बड़ा मीठ लागत रहा, बड़ा बढ़िया लागत रहा। अरे अब तुमसे काव बताई बड़की जिज्जी, इतना नीक कांकर रहा कि अब काव बताई। अरे नाव लिहन तो मुँह में पानी आई गए। बा, ई कांकरी नाई नीक लागत है, ढसरान ढसरान कांकर रहा त खाए नीक लागत है राब के संगरी। अरे बड़की जिज्जी, अब तुमसे हम का बताई, हमरे अम्मा अम्मा के यहाँ जाइत है, अबहीं हमरे अम्मा कुंवरी जतना गन्ना बुआवा होई, जतना गन्ना होई, वह गन्ना में हल जाबो तो कंकरिये मिली। अब फुटल फुटल हुआ ढसरान ढसरान, राम दे बड़ा नीक लागत है। राब लेके आवत है दुपहरिया में, खूब खवाई हुआ था बड़की जिज्जी, तुमसे का बताई हम। लेकिन बहिनी, हमरे भेटकुला बड़ा नीक लागत है। अबहीं हमरे अम्मा अम्मा कोरिया, घर कोरिया खेती ओती हुअत है, तो अरे वहूँ बलुहट माटी बाए, तो खीरा हुअत है, कांकर हुअत है, तरबूजा हुअत है, ककड़ी हुअत है। लेकिन हम जाइत है ना खेतवा में, तब भेटकुला बहुत खाइत है, बहु भेटकुला खाइत है। तो हमरे दादा दादा बोलिहैं, हमरे माई बोलिहैं कि आए भेटकुला खात रही, तबे तो भेटकुला से रहि गई तू। अरे बड़ा नीक लागत है हमें भेटकुला बहिनी, तुमसे काव हम बताई। हमहू खाए खाए डंडा फेंक फेंक मारी। अरे बड़की जिज्जी, जैसे अब्बा लइके गाँव बोझ पहुँचबू घास ना, और देखते हो कहूँ घास सिवाने में बाय नाहीं, कुल पानी भरि के बाय। अरे तैसे घास के कटाई शुरू, एक एक घरा तो बड़की जिज्जी पाँच पाँच छह छह बोझ है। अब्बा कटाई तुरंते चालू होइ जाई। जैसे बगियवा में लइके पहुँचबू, तैसे खरमंडल होई। अब्बा पूरा गौवा वाले देखे लगिहैं, ई कहाँ इन्हें तारे रही और कहाँ से घास काट के लइके आई। अरे हमार भैंस तो बड़की जिज्जी भूसा मिलाए के हम हरियरा, ऐसे थोड़ बहुत घास मिलाए खियाए देत है। हमरे बूढ़ा ही बड़की जिज्जी, तुहसे बताइत बाटी, निरान घसिए खियावत ही, निरान घसिए खियावत ही, लेकिन हम तो नाई खियाइत। हम तो भूसा में हरियरा मिलाए तबे खियाइत है। अब जैसे बगिया में पहुँचबू बड़की जिज्जी, तैसे है शुरू होइ जाए कुजबुज कुजबुज कि कहाँ इनके लोग तारे रही, कहाँ से घास लइके आई हैं। और एक एक घरे ना पाँच पाँच छह छह बोझ खूंटब मिली बड़की जिज्जी। अरे मंदिर में सोहेला पंडा पुजारी, और कुंडी सोहेला केवाड़ी में, और मर्दा मनैया सीमा पे सोहै, मौगा मरद ससुरारी में। मर्दा मनैया सीमा पे सोहै, मौगा मरद ससुरारी में। अरे मौगा मरद ससुरारी में, मौगा मरद ससुरारी में। अरे मर्दा मनैया सीमा पे सोहै, मौगा मरद ससुरारी में। आय, ई तो लागत है कलुआ हुआ गावत बाय। ई कहाँ टहरे घूमे गए रहा? तहरे लोग की नाइन हम टहरे नाई गए रहन कि घास के बहाना जाई टहरी। इतना बोझ घास लिहे बाटी, गरुआइत बाटी, घास आने गए रहन, और कहाँ गए रहन? घूमे टहरे नाई गए रहन। तहरे लोग की नाइन टाइम पास थोड़ी ना हम करीला, हम काम करीला। अरे हो लियो, हो लियो बड़की जिज्जी, अरे पिछवा ताको कलुआ किहाँ। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, ई कहाँ एतना कुले दहिजरक पूती काट ला है? हमरे 2-2 घंटा थोरे थोर मिला है, काटत काटत परेशान होइ गए, नाई काट पाएन। आ ई दहिजरक पूत कान कहाँ जात है, तनिके घड़ी में काट के लइके फुर्र से भागी आवत है। कहो दखिनहा, अब तुहें काटे के घास कवन जरूरत है? देखत हो कल्लू का एतना हचाका बोझ लिहे हैं, तब तुहें कवन जरूरी है काटे घास भूसा? अरे ललका काकी, तू यह गलतफहमी में ना रहो, यह गलतफहमी में ना रहो तू। अरे ई हमार घास नाई हुए, फुलगेनवा गरुआत रही तो कहिस कि लाई हमरे घर पहुँचवाए दियो, तो यही के नाते हम लइ लिहन है, ओकरे घर पहुँचवाए दिए भाई। देखत है बड़की जिज्जी, देखत है? यहाँ दहिजरू के पूत के तसला भर के लीले के दिए हम, अब काम करिहैं दूसरे के। हम जो कहे हुए कि चल अच्छा घास काटे बाटी, चल उठाए लाए, त इनके मिर्गी आवे लागत, मिर्गी आवे के दहिजरू के पूत के, इनके खटिया निकरे ना भगाउती माई लूट के लइके जाए। अहो देखा, फुलगेनवा कह दी तो करे घरे पहुँचावे लइके जात है दहिजरू के पूत। आए वा तुहें तसला भर दिए ले लियो। बेचारी फुलगेनवा, ओकर हाथ गोड़ छोट छोट, अब एतनी बड़ी बोझ लिए रही, गरुआत रही, तो हम कहेन लाओ लइ लियई। अब तोहरे लोग तो एतनी बड़ी बड़ी बाटी, तौने तो छोट छोट बोझ लिए हो। नहीं, नहीं, जाओ तू अब फुलगेना के मदद करो, गरुआत रही ना तो वनही के मदद तू करो, और वनही घरे खाए, वनही घरे रहो, घरे देखाए ना पड़ो, देखाए ना पड़ो दहिजरू के पूत तू, जाओ वनही के मदद करो। जौन तोहे बिना सब्जी के नाई सरकत है ना, हरी सब्जी चाही, वनही घरे खाए, वनही काम करेओ, वनही मदद करेओ तू। देखाए ना पड़ेओ घरे, नहीं चैलवे लइके आज तुहे मारब। अब्बा मम्मी कहि देबे तो तू गुस्साई जाबू। जतना हम फुलगेनवा मोहात ही ना, उतना तू हम मोहाती उहाती नाई। कल्हिया देखे हो, करैले के सब्जी आ पराठा बना के लेके आ रही टिफिन में लुकुआई के खवाई से बड़ा बढ़िया लागत रहा। अब तू जो बनाए देबू त लीला पियला ढकियला निहारे लगबू तनी के घरी में कुलिए। और सलोनिया कही 15 रोटी खात है, 20 रोटी खात है, यह कुल तोहरे लोग के नौटंकी रहत है। नाहीं, नाहीं, दखिनहा, अइसन ना करो। खाना पानी देवे में कंजूसी ना करो, लड़िकन के खियाओ, नाहीं कहूँ 10 आदमी के बीच में कहि देई, त बड़ी बेइज्जती होई कि हो देखो, अपना सब जने खात हिन बड़ा बढ़िया बढ़िया, और लड़िकन के खाए के नाहीं देतिन, बड़ी बेइज्जती होइ जाई, जान लियो दखिनहा। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, लेकिन कुल तो ठीक बा, घर कमवा नाहीं सुनत है ना, और नाहीं कुछ कराला ना, तबे गुस्सा लागाला।